किनारा करे आई है? नहीं, सरसई के फूल तोड़त रही, हम एका रोके रहे। किनारा करे आई है? अरे, सरसई के फूल का बोलत ही? जहिया से चली गइलू छोड़ के हमके, हो जिंदगी भइला सुनसानी हो। अरे जाए चंद, अरे बाप रे, गजब के माल जात है। चली हो पीछे पीछे, हाय साले। अबे साले। गजब के माल है, आज एका पटाइन के रहब, चाहे जवन होइ जाए, चाहे खेत टूटे, चाहे सरसई। चल। मटक, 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 मटक चलेलू ये गोरिया। ठीक है। मटक, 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 मटक चलेलू गोरिया। कब के फोन करे यही तो जवन है दिमाग चाट के धई दिहे बे। आवत नाही बे, लागत बे ओका आवत भरे में तो कौनो लवंडा आई जाए तो हमार गड़ियो मार के धई दे। फोन लगाई फिर से तो पता चले। अरे राजा लगत बा, हम तो कहे कि हेलो। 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 हाँ। कहाँ है रे? अउते थई तो मुला तोहरे गौना के खी डढ़ियावा ना, पुलियो बैठा रहा। अउते थई डढ़ियावा पुलियो बैठा रहा, तो वैसे बगली बगली आई ना जाए के दिमाग चाटे हमार तू। घूर घूर हमके देखत रहा, हमके देखिस गाना गावे लाग। तो का देखिस गाना आवे लाग? उ गाना गउबे करत है। चो मार के जल्दी आओ ना भाई, फिर जान ली, मूड ना खराब करो ना, चाप देब ना बटुरी जाबू। एक तो इतना दिन से फोन लगावत ही, आवत नहीं है। आज जवन है फोन उठौबो बहिन, अउतो बहिन तो जवन है बावन के बहाने पेले पड़ गया। जल्दी आओ, आवत है। जल्दी आओ। रोज रोज के इनकर नखड़ा हमके अच्छा नाहीं लागत। ई त हम चोरी से मिलउ आए हैं, उल्टा ते हमें कहतउ हैं। इही सरसई में त मिले में मजा ही आए राजा। कसम से बतावत है, आज इनका ऐसा चपान चापब ना कि नहु बौराइ जइहीं। रोज रोज हमका जवन है ना, धाई हियाँ, धाई हुआँ, धाई हुआँ, बतइहीं कि हमरे घरे आज ये आई हन, आज वो आई हन। आज आवत यह तू आई भर जा। कसम से बतावत है, अगर तू आई गऊ ना, तो तोहू के जान ले याद आई जाए कि हाँ, हमहू के उस मिले गए। यही बरे तो हम तोहका फंसाए यही कि आज हम तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अउती नहीं है यार, दिमाग चाट के धई दिहे बा कजनी के। अच्छा, ये बताओ, तई का इतना देर का लगावत है? आवत रहे तब। आवत रहे तब। हम तोका हियाँ कब के बैठ के जोहत है, चार मनई यह की गयन है। आ जे दुई तीन ठी मेहरारू गए, जे यह की जात वो, वही कहत बा कि ई मनई हियाँ, ई फलनवा हियाँ रोज बैठत ना, आज कैसे बैठ गया बा? हम खुदई आवत रहे उधर से, खनी मनई ही पुलिया बैठा रहा, हमके देखिस गाना गावे लाग। अरे, त गाना गावे लाग, उ डढ़ियावा के गाना गावे के, ओकर जान ल कि छोड़ा, उ हरदम गाना गावत रहत है, गाना गावे। ई बताओ पहले, तई जथा बरे आई है, हमका उ काम करे के बा, और पहला नंबर त तई ई बताओ, तई रोज रोज नाटक का करत है? केथक नाटक हम करीत है? जब जब फोन लगाई त तई कहबे कि आज हम हियाँ गए, हुआँ गए, हियाँ गए, हुआँ गए, हमका मौका नाहीं मिलत बा। अब फोन लगाई त उठौते का नहीं? हाँ, त दिन भर हम खाली नाहीं रहित है। का करत रहत हू? नाहीं खाली? काम करत रहित है। कौन काम करत हू? कौनो और से फंसी है का रे? आ तोर मोबाइलिया काहे इतना व्यस्त रहत है? हमार मोबाइलिया कहाँ व्यस्त रहत है? जब फोन लगाए थे तो ज्यादातर व्यस्त ही रहत है। कुछ नहीं व्यस्त रहत। और कौनो से बतियात है न तई? नहीं। झूठ ना बोले। झूठ नहीं बोलत है, चमक चला। चलई बरे ते आई नहीं, लेकिन ई बताओ, सही सही बताओ। सही सही बतावत ही। बात कौनो से नहीं करते ना? नहीं, भरोसा नहीं बा? भरोसा तो बा, लेकिन जौन है तई इतना नाटक कई डाए, आज कितना दिन से हम फोन लगावत ही, महीना बीत गवा, तब जाके तई आज आई है मिलई बरे। फोन ना उठाई थम। कई दिन फोन उठाए तई? रोजे उठाई फोन। बात कई दिन भई? रोज होत बात। रोज होत? हाँ। रोज होत बात। जब जब फोन लगाऊ तो उठाई के कहबू, "हाँ, रखा, हमार अम्मी आई गई, हमार पापा आई गए, हमार भैया आत हैं।" हाँ, तो इहो कौन बात है? हाँ, तो मम्मी पापा रहत हैं लगे, उठाई के बोले लागी ने। दिना रतिया में 24 घंटा में तोका मौका ना मिलत बात करे के? अरे, कम से कम 10-5 मिनट हमरे बरे निकाल लियो, रतिया के निकाल, खेते से मारे जाए के बहाने हमसे बतिया नहीं सकते तई। अच्छा, चला। अच्छा, चला। चल। इधर है, उस लड़किया आई मटकत मटकत यार। ले यार भाई। इधर ही होई जरूर। अच्छा, ये बताओ। हाँ। हियाँ ओहर देखे बरे आई है? कहाँ देखत है? इधर ही तो देखत है। अरे, हम तोका बुलाए ही तो हियाँ मौज मस्ती करे बरे बुलाए ही कि जौन है कि अब देखे बरे बुलाए ही? हाँ? चला। अब जाती घरे हम। अरे घरे का जाबे, रुक पहले।